भुअर भैया। हाँ भैया। जय राम जी। जय राम जी की, जय राम भैया। मिलाल भैया। हथवा ना। और भैया? ठीक बा, अपन बतावा। अपन वैसे बढ़िया भैया। कहाँ जात है? अरे भैया, ऐसे चलते ही का कहा तुम घूमे टहरे। अरे भैया, तू तो घूम टहरे बाटा। हाँ भैया। हम तो बहुत आफत बाटी। ये कैसे भैया? अरे यार, हमार जल्दी बियाह नाहीं होत रहा। हाँ भाई। जैसे हमार बियाह भा, चला गया हम विदेश। अच्छा, अच्छा भाई। 2 साल बाद आवत ही। हाँ भाई। घर पहुँचे, वैसे सुनत है गदेला भवा। हाँ। गदेला नहीं। हाँ भैया। घरवा सुनत है नंगा ही पैदा भवा। ये कैसे भैया? पता नहीं यार भैया, का भैया नंगा पैदा होत हैं का गदेला? हमका तो नाहीं मालूम है भैया, चला गाँव देश के मुखिया से पूछा जाए। चला, चला भाई, चला भैया। चला। जरा दूर दूर चला ना, गिर जा बाबा। ए भैया। हाँ भैया। वहाँ देखा काका बैठे हैं। हाँ। चला उन्हें से पूछ ले। चला भैया, अच्छी बात है, पूछ लिया जाए। काका। राम राम काका। अरे बेटा, अरे, तोहार से बाढ़ है। का बाढ़ है? अरे यार, धन दौलत राजू। धन दौलत बाढ़ है। पगला है का एकदम? नहीं काका। कैसे चलत गया दुनिया में हो? ऐसे देखा, ऐसे। सरवा ना, मतलब कौने काम चला का? जोड़ी बड़ी मस्त बेटवा है तोहार सब एक। हाँ, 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 हाँ। दुनिया जोड़ा रही है का यार? नहीं काका, हाँ। दूसरे माई के ना, दूसरे बाबू। का राजू, तू सब अंडे बंड बोलत है यार। नहीं काका। हाँ। हम छोटका बाबू के, बड़का बाबू के। अरे। हाँ, हाँ काका, हाँ, हाँ। अच्छा है भैया, हाँ। हमार दिमाग की पकवा। हाँ। तू सब केथा बारे आई है, ई बतावा। अरे काका, हाँ। हम बहुत टेंशन बाटी। का है? अरे यार काका, हमार बियाह नाहीं होत रहा। हाँ, हाँ। कैसे बियाह भवा? जैसे बियाह भवा, हम चला गए विदेश। अरे अच्छी बात बेटवा, ई तो विदेश कमाता है। हाँ, हाँ, काका। अच्छी बात सुन, बताब ते ना। हाँ, बतावा। जैसे आए घर, हाँ। सुनत हमरे गदेला पैदा भवा। इतना ही ना आए। हाँ। वही सुनत सार नंगा ही पैदा भवा। अरे हाँ, काका, हाँ, हाँ। हे बेटवा, हाँ। कितने दिन बाद लड़कियों भा बा? अरे काका, हाँ। हम 2 साल बाद घरे आवत ही, जैसे घरे पहुँचे, सुनत हमरे बेटवा पैदा भवा। हाँ, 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 भैया, हाँ। तो बड़ी निक बात है। 2 साल परदेस रहा, यहाँ तुम्हारा जोतऊ बोग न पड़ा, लड़के पैदा हो गया, मिठाई बांट दे यार। तो काका, हाँ। 2 साल बाद लड़के पैदा होता है? अरे हो या ना हो, इज्जत बात है बेटवा। हाँ, हाँ, बेटवा, हाँ, काका। मिठाई बांटे, सब सही हो जाए। हाँ? हाँ भैया, हाँ, हाँ। मिठाई बंटवाए। हाँ भैया। बंटवाए बेटवा, कमाई जाए हुआ है। हाँ भैया। हे भैया, हाँ। बंटी भक्ति जागरण ग्रुप वाला बोला के ना, ऑर्केस्ट्रा कराई दे। हाँ। हैं? हाँ, हाँ, हाँ। जा, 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 जा। No, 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 no. चल, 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 चल। बड़ी मस्त जोड़ी तो आदमी के यार। तू जरा सारे 2 साल बाद लड़कियां भाबा। भोसड़ी के।